अरे चुलबुलवा बुलबुलवा के माई, आ का करत है? आ जल्दी जल्दी भार, आ घरे लौटे का है, आ लौटानी करे का है। आ 4 बजे से उठ के आ खटर पुटुर करत यहाँ, अबे तक भर नहीं पाऊ। अरे मोरे माई हो, आ का वा भरत है? अरे बाप रे, कै बोरा तैयार कर दिहिस। आ घरा के समनवा भर देत है का सब? अरे मोरे माई हो, एतना सामान का का भरे? अरे बाप रे, एक, दुई, तीन, आ तीन तीन बोरा, आ का भरत है? कहाँ ज्यादा भरे ही? एक ठौरे में चूड़ा है, एक ठौरे में लाई है, और एमन ढूंढी तिलवा आ गट्टी है। अबे ज्यादा ना भरे हा, आ सब दई देबू तो हम का खाब? अरे अपने बिना कुटाए ही, सब खिचड़ी थोड़ी पहुँचाए देब। आधा आधा करा एमन, आधा चूड़ा निकाल ल्या, आधा लाई निकाल ल्या, ढूंढी तिलवा सब तई तई बांध द्या कि अरे हमहू खाब। अरे अपने बिना बनवाए ही, सब थोड़ी पहुँचवाए देब। आधा आधा करा। चला अब जाए दे, अब आधा आधा ना करब, नहीं बेइज्जती होए। अब जा जा, खइहैं तोहरे दीदी, अब जा जा। अरे देसी गुड़ा भरे हा कि नाय? अबे जौन ओह दिन लाए रहे 5 किलो देसी गुड़, अरे शुद्ध गन्ना का है, ओका धई द्या, ओका धई द्या आधा किलो। हाँ, गुड़ा रख दीन ही, लेकिन आधा किलो ना रखे ही, 2 किलो रख दीन ही, 3 किलो अपने खिए, 2 किलो धर देत ही। तू ऐसे करा, बोला दी एक आध ठी मैजिक, पिकअप बोला दी डाला, पूरा घरा लाद द्या, जाई छोड़ जाई, खटिया मेचिया बिस्तरा, खाना पानी राशन, सब लावा भर द्या। बतावत ही तई तई भरा, नहीं तो बसे का भाड़ा ज्यादा लागे, समझ में ना आवत है इनके। जात ही सुखवा का बोलावे, ओसी पहिले एका सब भर ओर के बांध ओंध के रखा, नहाए धोए के हम सीधा तैयार होके, चाय पानी कइ के निकल देब, देर ना करे का है, दई के लौटे का है हमका। ठीक है, जा जल्दी नहा धोए के तैयार हुआ, हम जल्दी से चाय नाश्ता बनवत ही। अरे सुखवा, कहाँ बाटे सारे? जल्दी आ। अरे ससुर तैयार होए के बैठा ही कब्बे से, नहा धोए के, सब गठरी तैयार है। अरे चलबे कि नाय? कि जाई हम? अरे भैया बस हेया, हेया पहुँचे की, तोहरे लगे पहुँचे वाला ही। अरे भैया राम राम, जय राम, पहुँच गे, काहे फोन करे लाग्या हा? अरे सुखवा, आँखी का ऑपरेशन करा लिहे, बताए नहीं, का भवा ई अँखिया में तोहरे? काहे बिना ई करिया करिया चश्मा लगाए हा? अरे भैया, हम ऑपरेशन नहीं कराए ही, फैंसी चश्मा टे, दबंग वाला चश्मा टे। अरे भैया, हम तो सोचे लगाए चली, सब सोचिहैं कौनो स्मार्ट आदमी आया है। अरे भैया, बनारस चलत ही कि तनी के मनोरंजन कीन जाए कि चश्मा उश्मा लगाए के तगड़ा घूमा जाए कतहूँ। अरे सारे, एका उतार के धइ लेहा जेबी में, नहीं तो जे देखे, कहे सार काना है, काना के साथ साथ ई सार चोरो है, बच के रहा। एका उतार के धइ ले सारे कुर्ता के जेबी में, नहीं तो फर्जी मार खा जाबे, बचाउब ना। चल सारे, घरे में रखा है सामान, उठाओ और चली जाए बस अड्डा, जल्दी से पकड़ा जाए बनारस के बस, पहुँचा जाए जल्दी, दई के लौटे का है। जा, सब भर ओर के तैयार रख दीन ही, सबके मुँह बांध दीन ही। कहत ही, रास्ता में कुछ खा ला, गैस खतम होइ गई, चाय ना बन पाए है, रास्ता में कुछ खाए पी ले जाया। चल सुखवा, इहे लाई चले का है, तीन चार गठरी है, का ऐसे कर, पुतई के बोला ले, अरे पुत्ती लाल का बोलाओ जल्दी, चले बस स्टैंड तक छोड़ के आवे हमका थोका, तीन बोरी है, कैसे लाई चलब्या? अरे भैया कहत्या, उन्हीं यादव वाली ठेलीवा लाइत, लाद के पहुँचा दीत बस अड्डा तक। एस तो न चल पाई, हमका लागत है। कहा पुतई के बोलाई? अरे पुतई के बोलाओ, पुतई के बोलाओ, गोबरे के ठेलिया पर ना जा पाए। पुतई के बोलाओ, एक एक ही सब जने, तीनों जने उठा ल्या, ठेलिया उलिया जिन मंगावा, पुतई के बोलावा। ए भैया बोलाया का हमका? सुखवा फोन करे रहन, कहिस बनवारी भैया बोलावत हैं। ए, हाँ पुत्ती लाल, बोलाए, बोलाए, कहत ही यार, ये एक बोरी बस स्टैंड तक छोड़ देता यार, जात रहे बनारस खिचड़ी लेके, यह पहुँचवा देता यार, बस, ओकरे बाद काम खतम। अरे भैया, फिर चला एक एक खी लादा की, सोचा जिन सुखे, एक एक खी चला लाद लाद पहुँचा दी जल्दी से। अरे मोरे माई हो, अरे राम हो, अरे बाप रे, एतना गरू चूरा वाला हमका सारिन दई देहेन, हल्का हल्का उठा लिहिस, सुखवा का देखा, लाई वाला उठाए है। अरे मोरे माई हो, बहुत गरू है। अरे भैया चला यार, गरू हमरो है, का करिए का बहाय दी, चला जल्दी अब, नहीं तो बस छूट जाए। यार भैया यार, 20 मिनट से खड़ा ही, कौनो बस आवत जात नाहीं है। कै बजत है पुत्ती ललवा? घड़ी देख, छूट तो नाहीं गए बसा का, चली गए का यार? ना जा पाउब, समय देख। अरे भैया, अबे 9:30 बजत है। ई का वा, टेम्पुआ का आवत है कि बसा? देखा, रुकावा तो। अरे पुताई भाई, टेम्पुआ, टेम्पू, टेम्पू से बनारस ना जा पाऊ। अरे बस रुकावा, बस। अरे बनवारी भैया, हेवा देखा, हेवा देखा, बस आवत है, लाल लाल, रुकावा जल्दी, वह देखा आवत है। अरे ओ ड्राइवर, बस वाले, कंडक्टर, ड्राइवर, सुनो, ओ, हेलो, सुनो, रुको, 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 रुको। अरे साहब, बताओ कहाँ जाना है? आप लोगों को कहाँ जाना है? कितने लोग हो? कितनी सवारी है? ए भाई साहब, ई बस बनारस जा रही है का? दो लोग हैं और यही एक दो झोला है, यही ले चलना था बनारस। अरे भाई साहब, ई झोला है कि बोरा है? हम तीन बोरा भर लिए हो, कह रहे हो कि झोला है। इसका तुम्हें भाड़ा अलग से देना पड़ेगा। टोटल दो लोग और ये झोला, टोटल 400 रुपए भाड़ा लगेगा। चलना हो तो बैठो, नहीं तो देर हो रही है। अरे ड्राइवर बाबू, कंडक्टर बाबू, एतना भाड़ा? अरे मोरे माई हो, 400 रुपया। अरे भाई, कुछ कम लइ ला यार। हम दुइ जने ही, तनी कंसेशन दे द्या कि का भाई, 400 रुपया, सीधा सीधा 200 रुपया पकड़ा, लादा हमका सबका छोड़ा बनारस में। अरे ड्राइवर बाबू, 200 रुपया लइ ल्या, हमका सबका छता पे बैठाए देहा, बोरी पकड़े बैठा रहा, 200 रुपया लइ ल्या यार। चलिए ठीक है, ठीक है, ठीक है, आइए, सामान लेकर ऊपर बैठ जाइए, चलो जल्दी। अरे सुखवा तई देखे रहे, बोरी न गिर पावे, कस के पकड़े रहे, गिर जाए चले, बोरी जिन गिरे, कस के पकड़े रहे। अरे भैया, कह दा तई ड्राइवर का, धीरे धीरे चला यार, पेले पड़ा हाँ 180 की स्पीड में, बनाई दीन है का रेलगाड़ी हौके यहाँ। लागत है सार ड्राइवरवा पी लीन है सार सबेरे सबेरे, हौके है इतना तेज। अरे मोरे माई हो, ठंडी लागत है, एकरे सुखवा के कही से ऊपर बैठा, 200 लइ ल्या। अरे भैया यार, ठिठुर गे। अरे हम का जानत रहे भैया, ई सार इतना तेज चापे, हौके चला चलता है। यार भैया यार, ठंडी लागत है यार। अरे भाई, अब हम कब्बो छते पर बैठ के ना जाब भाई। अरे मोरे माई हो, ठंडी लागत है यार, टोपी ना लगाए का सारे के। यार भैया यार, कैसे पहुँची यार बनारस यार? यार, ई फंस गए यार कि हमका लागत है यार, ई सुखवा के कहे में हम फर्जी ना गए यार। अबे सुखवा, इहे तो घरा रहन यार, भुलाइ गे का यार, दूसरे घरे में आइ गे का? यार, मारे पीटे ना यार, दूसरे घरे में आए ही, केहू है? अरे बनवारी भैया आ गया, हम लखत रहे कि अब की बनवारी भैया काहे नहीं आए। आवा, आवा, चला घरे में चला। दीदी प्रणाम, पलागी, पलागी, कहत ही केहू होए तो एका सब सामानवा पहले अंदर धरवा ल्या, फिर चला जाए, अंदर अंदर चला जाए, एका सामानवा अंदर धरवा ल्या। ओहो, अरे दीदी, घरा तो बहुत तगड़ा बना है। आहा, ये बहिन की जनान है आर्मी के पैसा। हाँ। अरे बनवारी भैया, घर आटे की हवेली। अरे भाई, इतना बड़ा घर। अरे बनवारी भैया, आवा चाय नाश्ता करबे कि घर देखबे? घर बाद में देख ल्या। कहत है आज जाए न देब घरे, आज रुके के पड़े। ए नाही दीदी नाही, रोका जिन हमका, घरे केहू नहीं है, मलकिन चली गए हैं नैहरे अपने, घरे केहू नहीं है, इहू सुखवा को घरे केहू ना आया है, एका बहिस लगावे का है, चाय नाश्ता कैली, तनिक आराम करके निकली घरे, बहुत देर हो गए नहीं तो। अरे भैया, केका भैंस लगावे का है? हमारे तो भैंसी ना है, बोकरी जियाए ही दो तीन थी। भैया, अबहीं के एपिसोड में बस यहीं तक, मिला जाए अगले एपिसोड में। अगर भैया वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर दीहे, चैनल पर नया हो तो चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन दबा लीहे, और नहीं तो नोटिफिकेशन न पहुँचे। भैया, कल है खिचड़ी, कल का वीडियो बहुत तगड़ी होए वाली है। कल का वीडियो देखब ना भूलिहैं, बहुत तगड़ा कंपटीशन है, जरूर देखिहैं। मिला जाए भैया अगले एपिसोड में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत।